राम भैया बहनी हरा, तुम पंचे देख रहे हो नीलू कार्टून कॉमेडी और मैं आहूँ बसंती। भैया बहनी हरा, तुम पंचन से निवेदन करत हूँ, नवा नवा चैनल आए तो इसे जम के सपोर्ट कर द्या। तो मानो बतावा करा कि तुम्हें हमार वीडियो कसत लागत ही। अरे नीलू कार्टून कॉमेडी की वीडियो कसत लागत ही, कमेंट में जल्दी से दई मारा। तो फिर जल्दी से चैनल का सब्सक्राइब करके चला वीडियो देखब शुरू करा। हाय मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ? बोलो बोलो बोलो, हाय मैं क्या करूँ, मैं क्या करूँ? रुई झउआ लगा ले भैंस की टट्टी, तो आ जाए निखार, अउ का करस? मानो चमेली के फादर, ई एक बात ही, अगर तुम्हारे मुँह से तारीफ नहीं मोनी कर सकत या ना, तो बुराइयो ना करा कीन। अरे चमेली के मदर, तै तो गुस्सा आ गई, तही तो पूछत हिया का करो, का करो, तो बता दिनो, बढ़िया निखार आई। ए जौन तो फेस वाश, सरग वाश लगावत हिया, दुनिया भर का एमा रहत है केमिकल, गोबर तो बढ़िया शुद्ध देसी आए, लगाए के देख कितना निखार आवत है। छी, ये गंधाता गोबर, वह बसंती लगावे। कतो नहीं, लगवा द्या तुम अपन बहनिन का, आ जाई मस्त निखार। अब मोह टेंशन न ले, मैं तो खासी गोर नार धरी हूँ, अपन बहनिन का देखा, कल भुंजी धरी हैं। ए बसंती, एक बात कान खोल के सुन लिने, मोय बहनिन का कल भुंजी न कहे, ब्लैक ब्यूटी या ब्लैक ब्यूटी। अनपढ़ कतो के, ब्लैक ब्यूटी का मतलब होत है कल भुंजी। अब चाहे तुम इंग्लिश से बोला और चाहे कल भुंजी कहा, आए तो एक ही चीज। अच्छा, ते दुनिया के पंचायत घरियाए के धरा पाए बक्सा मा, अब मुझका खाए का दे, भूख लागी। निहा खाए का। कहे निहा? कह दिनो, निहा तो निहा। अरे जगदम्बा, मोर पेटे मा बिलारी या मूस युद्ध मचाए हैं, जल्दी दे, भूख लागी। अहुआ दसन ठा गोरू अन्ना है, तो खा जइहें सब गेहूं और सरसों जौन लहलहात है। अरे यार, तुम्हें एक दा कह दिया करत तो समझे नहीं आवा करत है, भूल गया? फलाने की बिटिया की शादी है, आज बफर का नेवता है, अहीं से ठूस के जइबे तो हुआं का खइबे? बफर माए खा खावे, तो पेटे में जगह बनाए के चलो चाही। अरे मोर गोहार, मोर मेहरिया, मोर करम, कहाँ का पुन्न आए भगवान दीने, हाँ। मुई से पूछा, मैं बताऊं, भगवान से का पूछत हो? मुई पता है, तुम अपने गांव के नाला मा बुड़की मारा करत रहे हो खिचड़ी मा, तैसे या तुम्हें मिली हूँ मैं इतनी सुंदर। तो तै खा का ना द्या है अब मुही? अरे यार, जब तुम्हें बता दिने हूँ कि आज बफर मा खाए का मिली, ठाढ़े ठाढ़े बैठ के खइबे, तो तुमहू खाए बासीदार चाउर मा मरे जात हो। पर एक बात ही, मैं ठाढ़े ठाढ़े सो ना खइहूँ, मोह पाँव पिरा लगी है, मैं बढ़िया फलथी मार के बैठ जइहूँ, हैं? देख, मुही या बफर सफर नहीं सुहाता है, और ना मोय पास इतना फालतू का टाइम आए। मुही का ताके के अपन सरसों व गेहूं, और नहीं तो खा जइहें भैंस गोरू। तो एक काम करे, त मुही का पाए खीसा मा भर के ल्याता है। अरे रे रे रे, अरे रे रे रे, तुम्हें गठिया के लाऊं, बहुत नीक है। मैं तुम्हें गठिया उठिया के ना लइहूँ। एक बात ही, चुप्पा जाया, अब बफर मा बढ़िया खा के आया। अब मैं जो लइहूँ तो तुम्हारे खातिर लइहूँ का? चार दिन खइहूँ ना कलावा मा। अरे मोर महारानी, ला जौन बासी कुसी धरी हो रोटी, तो दई दे तो मैं खा लेऊं, अतः आपन जाइए बफर सरक के सोहारी खाए, मोहे निहा सैतारी। आए तुम्हें इतनी भूख लागी तो मैं तुम्हें मना कबे करत हूँ? धरी है पटहरा मा रोटी परो न रोकई, तो जाए के चुपर के खा ली ना। पर एक बात ही, घी ना चुपर्या, घी मैं तौल के आ धरे हूँ, अपे भाई का द्या हूँ, सकारे मो भाई का हुआ के, समझे कि नहीं? अरे समझ गयो जगदम्बा, समझ गयो। ई मो पिछले जन्म के पुन्न आए, जो कि चार दिन के बासी रोटी खाए का मिलती हैं। जात हूँ, वहिन मा काम चलाऊं। आ एक बात ही मानो चमेली के फादर, पूरी रोटी ना बढ़वाया, एक आध ठैया सकारे खातिर धर राख्या। मैं इहो खाए के बफर से तो सकारे तक डकार ले हूँ। का तो नहीं खाइस या लागत है बफर मा उलकत फिरत ही। आए हाय, आए हाय, आज वही बफर मा खाए का मिली, आए हाय। जम के खइहो पेल के, कि चार दिन घर मा लौट के अनाज देखे का मन न करे। हाँ? अरे, इतनी सुंदर हूँ मैं, क्या करूँ, मैं क्या करूँ? अरे मोर भैया बहिनी हरा, मैं का करूँ, मैं का करूँ छोड़ा, पर तुम का करो, का करो, वह याद रखा। अरे मोए कहे का मतलब, सब्सक्राइब वाली बटन दबा के घंटी दबा द्या, मतलब कि हमारे चैनल नीलू कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब कर ला। और हाँ, अगर ये वीडियो का आगे का भाग देखे के होए तो कमेंट मा पार्ट 2 जरूर लिख देना। हाय रे, इतनी सुंदर हूँ मैं, क्या करूँ, मैं क्या करूँ?